दूसरे के नलका से पानी लावा, जीव कचाई बा। जनिस कहत है नलका लगवाइ दे, सुनता ही ना आए हैं। अरे जौन नलका लगवाइ दिया है ना, चलावत चलावत पता चल जाए उनका, तो पानी सफवावे। देखत जा भैया कैसे नलका चलाई जात बा। Oh, no, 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 no. अरे, ई माटी या चिनगहवा गुड़, फूटे ना आवत बे आई जल्दी से। ए, गुड़ रहा था, मान ले, अगर इतना तगड़ा गुड़ हो तो टूट गया दांत। हालत खराब होई काम करत करत। अबहीं कौनो पनियो ना देखात है लइके। लागत बा जे घामे में पियासे मर जाए के परे। करब भाई, और का करब ऐसे। Oh, no, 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 no. रोज रोज दूसरे के नलका से पानी लावा, जीव कचाई बा। जनिस कहत है नलका लगवाइ दे, सुनता ही ना आए हैं। अरे इतनी काम कर दिया, चौकासा हो गए हैं, दिवा लिए हैं। ले, नलका सुलुग बा, का बताई? जात है ये दूसरे के नलका। आ जीरा ना आई है, दूसरे के नलका से पानी ढोवत। कि गोरी दई के जालू हो, कि गोरी दई के जालू ओठवा में लाली हो, ऊपर से काली काली चोटिया। पानी। 15-20 टाली माटी गिरवाए हैं। इहो हमहिन परता लेके। का हो? का भैया, आई गया? हाँ। कहाँ से लौटा है? पीछे जात रहे हैं, हम देखेन ई कान का जूझ के मरत आए यहीं में। वहीं जाते हमरे घर कह देते हैं ना, एक आध लोटा पानी दे देती, एकदम पियास मारा जियरा धकर धकर कर। क्यों रे? जियरा धकर धकर करत बाटे। ऐसे का हुए, जब चाची जात है उतना दूर दूसरे के चप्पल बिना पहिरे, मान ले पहिरे रहत खूंटी गड़ जात है दुआरे। पनिया जाके कह दे लाइके दे दे बस। उतना दूर दूसरे के नलका पानी भरे जात, एक नलका जात, एक नलका फाय फाय करत बा, दूसरे नलका जाए के पड़त है। अरे राजू, गाँव भर में कइयो नलका बा भैया। नलका लगवावे ना, चला जा, जा, हम पठाई दे, जा। जा यार, पनिया तू लेके आओ, देश का बोधन न करा। जा सही तब, जा। इतनी चौकास लाग रहा था, एक ठे नलका ना लगवा पावता, जान ले। क्यों रे? ए चाची। का हुआ भैया? जाए चाचा के पानी दे, पियासा है, वहीं धइके गोड़ा है, मतलब वो पड़तालत है, जौन मटिया गिरवाए। हमार दूसरे के नलका जीव दिया गो, पानी लेके लावत लावत, वो तो हमेशा चौकासे रहत है। उहे तो हमहू कहत रहे, रुबाए लागे। क्यों रे? अच्छा, हम जात ही, पानी भर के दई दे चाचा का। अरे धोवत धोवत हमार जीव दिया गो पानी। हम पानी लेके वहीं जाई, अब पता नहीं दूर। लइके जात है, दे दे, भकुआ ले है, बहुत चौकासा रहत है, हरदम, हरदम। Oh, no, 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 no. काम करत करत, करी गर्मी की, हालत खराब होइ गई। का हो गर्मी? तोहरो बा चढ़ल जवानी। क्यों रे? आई जाओ दिसंबर में ना, तोहार उतार देब पानी। ई हाल बाटे गर्मी में। घरा वाले कहवाए पानी लेके आवे, अबहीं तक केउ देखाई नाय परा है, जैसे सब चौके बैठा हैं। क्यों रे? का बताई, बड़ी हैरानी है। लाई गयो पानी? हाँ, लाई गया है, चौकासा रहा। 40 घंटा बाद पानी लेके आवत है। क्यों रे? वो बाल्टा में लेके आए हैं, बाल्टा में। क्यों रे? चुप मार के पिए खो पिया, जीव ना जरावा हमार। कवन जीव जरावत है? दूसरे के नलका धो धो हमार पानी जीव किया एक बार, हम पानी ओनी धोए ना पाउब, जान ले। अगर नलका आज ना लगवाया, जान ले हम पानी लाउब ना, पहले जाए धो धो लाया, ये जान ले। ठीक बा, हम तुरंते नलका मिस्त्री के लिए फोन लगावत हई। Oh no! देखी काली कहाँ मिस्त्रीओ बा, वहू पता ना रहा कौने इलाका में बा। जरि के बा मोबाइलिया वाला मिस्त्रीओ। ए मिस्त्री, ये कहूँ व्यस्त होए। ना, नलका लगा के बोरिंग करत होई तो। ले, जैसे तोहार कहब बा वैसे मिस्त्री फोन उठाई। चला मिस्त्री लगे फोन करब अबे बाद में, तब नलका हम लगवाई दी थे। ठीक बा, चला। हे ला ढकोल ले, पानी लेके आए। अब जब नलका लाग जाए तबे पानी पिए, ना तो पानी पियब ना। चला ठीक है, जात है। जा। ले भैया, लेके चलता, इनका हम पानी पियाउब, अब धोए धोए लइहें दूसरे के नलका से तबे पता चले। चल, चल घरे, चल। कहिउ देहन नलका तोहार लगवाई देब। मिस्त्रीवा लागत बा बोरिंगे में हलि गे बा, फोनवा ना उठावत बा। चला, नलका मिस्त्री बुलावे जात ही उनके घरे हम। अब बुलाए के आए, वो नलका लगवाए देब। इनका ई ना पता बा नलका लगवाए के बाद केतना दिन नलका ओका घंटों घंटों चलावे के पड़ा बा। इनका खाली नलका लगवाए दा, नलका लगवाए दा। बड़ी नलका वाली बनी यहाँ। द्वार धरी कान्हे पे, घरे। इतनी माटी गिरवाए है, नलका इनका लगवाए दी। अरे, जौन नलका लगवाए दिए है ना, चलावत चलावत पता चल जाए उनका, ओकर पानी सफवावे। देखत जा भैया कैसे नलका चलाई जात बा। No, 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 no. तोहर चाल मस्तानी, बाटू रूपवा के रानी। कि तोहर चाल मस्तानी, बाटू रूपवा के रानी, मन कर तुहे देख।